रंग बरसेला फागुन कई बहार आइल बा, हो रंग बरसेला फागुन कई बहार आइल बा। बहार आइल बा हो बहार आइल बा, हो बहार आइल बा। रंग बरसेला फागुन कई बहार आइल बा। बहार आइल बा हो बहार आइल बा, हो बहार आइल बा। रंग बरसेला फागुन कई बहार आइल बा। लाल पियर रंग से भइल रंग गहरा, भइल रंग गहरा हो भइल रंग गहरा। आवई समझ मा संवर कउ रे चेहरा, संवर कउ रे चेहरा, संवर कउ रे चेहरा। हो लागे रंग मा नहाई संसार आइल बा, हो लागे रंग मा नहाई संसार आइल बा। हे बहिनी, आज यह महीना में 10 तारीख होइ गए और सुनत हई बहिनी, 14 तारीखिया क होली मनाई जाती ब्या। हाँ बहिनी, हमरे सबकी वरिया यही 14 तारीख का होली मनाई जाए। आप सबके खिया कौनी तारीख का मनाई जाए, तनी कमेंटवा में लिख के बतावत जाया। काव बताई हो बहिनी, जैसस होलिया निचकात ब्या, वैसस हमार जेरा हुलुल हुलुल करत बाय। काहे का जानत हो बहिनी? अरे बहिनी, सोचत रहन बहिनी, चली जाइत नैहरे एक आध दिन की ताई, बढ़िया होली वोली मनाए आइत, अपने भैया वैया के बुका उका लगाए आइत, कुछ नियग अचार मिल जात। आई हाँ बहिनी, यही तिउहारे चाहे जवन जाए के मिल जाए नैहरे। अकी तो बहिनी शादी बियाहे जाए के मिलत है, और नाहीं तो बहिनी केहू दुख बीमार हुए तब जाए के मिलत है। और वैसे तो बहिनी हमार बुढ़िया हमका यक्को दिन की ताई नैहरे नाई जाए दियत। आई हाँ, नाहीं तो बहिनी सबेरे 4 बजे से लइके रात के 12 बजे ले छुट्टी नाहीं मिलत है घर में। आई हाँ बहिनी, भिनौखा 4 बजे उठी थी, यही झाड़ू, पोछा, चौका, बर्तन, खाना, गेदहरा, गोरू, बछरू, वही बूढ़ा बुढ़ऊ ऊपर से 10-11 बजे ले बहिनी चूल्हा चौका में भिरान रहा, ओकरे बाद छुट्टी पावत चला खेते में नधा, खेते छुट्टी पावत गोरू में नधा, फिर गोरू छुट्टी पावत फिर चूल्हा में हला। इहे जान लिया बहिनी, बियाह का होइ जात है मेहरारून का एकदम जिंदगी झंड होइ जात जिंदगी। ए नहीं तो ससुरारी में बहिनी एक्को मिनट का छुट्टी नाहीं मिलत। अब बहिनी नैहरे एक्को दिन की ताई चला जा, त इहे जान लिया बहिनी, ऐसन लागत है कि जैसे स्वर्ग में आइ गए है। हाँ बहिनी, एकदम सारी जिम्मेदारी से छुट्टी। यही के मारा सोचत हई बहिनी, चली जाई नैहरवा, एक आध दुई दिन घूम फिर आई, हमरो जरा आन मान होइ जाए। लेकिन बहिनी बुढ़िया जाए दे तब ना। अब्बे कहब कि अम्मा चली जाई नैहरे, त बुढ़िया कहे कि तू चली जाबू, त घर टहलिया के करे? हिया गुझा गोझिया गुलगुला के छाने। एक काम करी बहिनी, जाई झिनकुआ बप्पा से कह दी कि जाए सूजी ऊजी खरीद लावे, मैदा वैदा, आ बढ़िया गोझिया वोझिया छान के धई दी, गुलगुला छान दी, पुआ छान दी, आपन ई कुल बने के धई दी, पापड़ वापड़ तो बने के धरे नहीं बहिनी। ओकरे बाद बहिनी होली के दिने काव करे के रहे, चार ठो प्याज काट लइहे, बंधा काट लइहे, गोभी काट लइहे, आलू काट लइहे, आ बढ़िया मस्त तीन चार मेर का पकौड़ी छान लइहे बूढ़ा, और चाह बनाई लइहे, ओका खाए पी लइहे। ओकरे बाद बहिनी अपन पनीर की सब्जी उब्जी बनाई लइहे, पूरी छान लइहे, बस और का, गोझिया गुलगुला बनाई रहे। आई हाँ बहिनी, जब से हमार बियाह भा बा, तब से पहली होली छोड़ के बाकी सारी होली हमारी यही ससुरारी में बीती बाटे। आई हाँ बहिनी, जब से बियाह भवा बाटे, तब से पहली होली छोड़ के बाकी सारी होली हमारी यही ससुरारी में बीती बाटे। लेकिन बहिनी, अब की हम नैहरे जाब, अब की नैहरे में अपनी होली मनाउब। हाँ, नहीं तो जानत है बहिनी, नैहरे चली जाई थी तो हमरे चार चार ठो भैया यहाँ बढ़िया होली के एक दिन पहले बुकवा उकवा पीस के लगाई थी। हमरे भैया वैया 500-500 हमका दिया थे। सोचा बहिनी, चार भैया 500-500 रुपया दे दई है तो हमार कितना होई गए? 2000। और सुना बहिनी, आ जब विदाई में आवे लागब, तब 500 हमार माई दे, 500 हमार भौजी दे, और 500-500 फिर हमार भैया वैया दे है, यानी कि 2000 उ और 2000 ही भैया वैया वाला, 4000 होइ गए। अब माई के 500, भौजी के 500 होइ गए 5000। और सुना बहिनी, सड़िया त मिलइन मिलइन के बा। अब इतना दिन के बाद जाबे होली में, त बढ़िया तगड़ी वाली सड़ियो मिले। अब आवे लागब बहिनी, त त्योहारे के दिन रहे, हमार भौजी बढ़िया बढ़िया मिठाई, बढ़िया बढ़िया आइटम कुल बनाइन होइहे, बांध के देबो करिहे पूरा हरे। जान लिया बहिनी, फायदा फायदा बा। दुई दिन की ताई चली जाब बहिनी, त जान लिया 4-6 साल का कसर पूरी कइ लिया बे। बाकी त होली में हम नैहरे जरूर जाब बहिनी, चाहे जवन होइ जाए। हाँ, जाई बहिनी, बूढ़ा से पूछ ली त देखी का कहतिया है। अगर बूढ़ा मानी गई बहिनी, त 500 रुपया वनहु थम्हाई देबे। और अगर ना मानी बहिनी, त जान लिया फिर शनिचर भगवान हमार उखरी जाई है अब की, हाँ नहीं त। हो रंग बरसेला फागुन कई बहार आइल बा, हो रंग बरसेला फागुन कई बहार। बोली निचकाती बा बहिनी, अपने बिटिया के बलाई ली, हमार बिटिया आवे, नैहरे में अपन होली बढ़िया से मनावे। आई हाँ बहिनी, जबले हमार बिटिया नाई रहतिन घरे, तबले हमका कौनो त्योहार नीक नाई लागत। बतावा बहिनी, होली के त्योहार आए बाटे, और जानत है बहिनी, हमरे बिटिया के जौने घर में बियाह होइगा बा कि ओकरे घर में अखइया भी मनइया है। यह जान लिया बहिनी कि हमरे बिटिया के बर्तन मांजत, पोछा मारत, खाना बनाए के खवावत एकदम जीव कचाई जात है। अब बहिनी, वतना वतना मनई ताई गोझिया, गुलगुला, पकौड़ी, कचौड़ी कुल छानत छानत हमार बिटिया थाकी जाए। हम अपने बिटिया के होली में कतई न हुआ रहाई दियब। अब्बे यही लागे चलत हई फोन करब, अब बलवाई लेब अपने बिटिया का। हाँ, नाही तो हियाँ आई जाए हमार बहिनी, तब बढ़िया वकै भौजी नीक नीक बने बने देइहैं, आ हमार बिटिया बैठ के खाए, आ बढ़िया गांव भर में घूम घूम होली खेले सहेली वहेली के साथे। हो रंग बरसेला फागुन कई बहार आइल बा, बहार आइल बा हो बहार आइल बा, रंग बरसेला फागुन कई बहार आइल बा। बिटिया बिना बूढ़ा कई ना लागै मनवा, ना लागै मनवा हो ना लागै मनवा। पतोहिया कई एक्कौ न भावेला कमवा, भावेला कमवा हो भावेला कमवा। सास बहू कई जम के तकरार आइल बा, हो सास बहू कई जम के तकरार आइल बा। रंग बरसेला फागुन कई बहार आइल बा, हो रंग बरसेला फागुन कई बहार आइल बा। उठी गया करे ठाऊ, उठी गया 12 बजवा, अबहीं कुटिया गौनई गावत है। अरे बूढ़ी, आज संडे रहा, तब का सबेरे सबेरे उठी, कौन हुआ स्कूल जाए बा, उठी जाई। हाँ, दहिजरा पुताऊ करे ठाऊ, संडे रहा, छुट्टी का दिन रहा, तब 12 बजे ले सुअबे। अरे छुट्टी रहे चाहे पढ़ाई, लेकिन सबेरे 4 बजे उठी जाए के चाही। 4 बजे उठे से शरीर स्वस्थ रहत है, पढ़े में मन लागत है और कुल काम करे में मन लागत है और शरीर निरोगी त रहत है। अरे बूढ़ी, सबेरे सबेरे तुहू भाषण दिए शुरू कई दी। बस दहिजरा पूते, भाषण दिया थई, 26 जनवरी आए बा, हम भाषण दिया थई तुहका। कौनो बतिया एका सिखाई दहिजरा पुतवा कलुटवा का, त एका भाषण लागत है। अच्छा दादी, जिन गुस्सा जिन, कहा जवन कहे खुए। जानत है दादी, जब तू गुस्साए जात हू ना, त तोहार नकुनवा फूल के जैसे कुकुर मुत्ता होई जात है। अरे हमारी मैया, देखती है बहिनी, एकर कोइल हटावा के। काव कहे करे ठाऊ, काव कहे? हमार नकुनवा कुकुर मुत्ता होई जात है। अपने माई के ना नकुनवा देखे है, हैं? भदियलिया जौन फुलाई लिया थी। अरे दादी, तू तो हमरे माइन के पाछे हरदम परी रहा थी। हाँ, वैसे तहू है, वैसे तोर माई है, त काहे ना पाछे परी रही? बतावा भला, ई जून होई गए, अबहीं ये कई लहटाऊ सौते हैं। ई नाई कि चला जाई खेते वेते देखी का हुआ त बा का नाई। तोहार बाबा भिनौखा 4 बजे गा है कुदाल लइके, ना कहता कि जाई आलू आलू खदुआई ली। अब अब्बा कचालू खाए के दे दिया, त एक कराही अकेले ये खाई ले है। जा दादी, इतना टेम होई गए, अबहीं एक्को दाना मुँह में गवा नाई ना, अबहीं चाहिए तक नाई पे है। ए, नाही तो। अरे, जब रजाई तान के सोवत रहे 12 बजे ले, त का दाना पानी जाए मुँह में? कल्लम जा, ओसारम धरे है कुदार, कुदार ले ले, एक डल्लू पानी ले ले। आ वही पन्नी में गुड़ टांगे रहन, गुड़ ले ले। आ जाए के अपने बाबा के दे के आओ खेते में, अब आलू वही खदाए, तब वही लागे आए। ए दादी, पानी दाना भले दे आई बाबा का, लेकिन हम आलू फालू खोदे ना जाब। हाँ, बताई दिए थे पहले। काहे ना खोदे जाब है ये कटाऊ, काहे ना जाबा, हैं? हाँ, हम ना जाब दादी, त ना जाब, बस कह दिया नहीं, घामे में काजनी के आलू खोदे जा। हे, ये ना कई कोई हटाऊ का दिया खा, घामे में ना जाई है। अरे, तीन ची गोरहर हुआ ते और बदरे में चकत्ती बंधते। हे, नहीं तो। कोई हटाऊ खुदे तू करिया है, तो को तोरे घामे में जाए कौन फर्क पड़े? करिया वैसे है, तीन ची और करिया है जाबा। हाँ, बहुत हौ दादी, बतावा ले। इतनी महंगी महंगी क्रीम लगावत है हम गोरहर हुआ था, तो जाई हुआ घामे में और करिया हुआ। हम तो सोचत रहन कि अलुइया भले न खोदउबे, लेकिन जात हई बुढ़वा के दाना पानी दे आउब। लेकिन जा बूढ़ा, अब हम बुढ़वा के दाना पानी न दिए जाब। हाँ, संडे हुए जात हई खाना खाए लिए, खाना खाए के जात हई मैच खेले। जा दाना पानी दे के आवा अपने बुढ़वा का। अरे हमारी मैया रे मैया रे बापा रे, काई कोई लहटावा का दिया खा, सिखाए के चला बा हमका। बूढ़ा टूढ़ा नाही तो हम आइन का काई है, हम आइन इनका देखाई थी। हफ्ता में एक दिन छुट्टी मिला था, तो वहू दिन एकदम मारे जीव का आफत किहे रही है। इनके मारा शांति सोवे के ना मिलत बूढ़ा टूढ़ा के। अरे हमारी मैया रे मैया रे बापा रे, कोई लहटाऊ रतिया बसुआई के ना घान है, 10 बजे उठा है, तब भाई इनका नींदो ना पूरी भई बा। अरे माई लोग जवन सिखावत हैं वह तो सीखिए गधा रे। जब अपने सब जनी 12 बजे उठिहैं तो लड़का बच्चा काहे न सोइहैं आधी दुपहरिया ले? जा कोई हटाऊ दहिजरा पुताऊ, जा, जा सोवा। अबहीं तो बुढ़वा जिंदा ही बा, बुढ़वा मरी मरी लइके आए, अब बैठ बैठ यही घर में गुचकाया सब जनी। जिंदगी बुढ़वा के जोर जांगर धरा रहे, वही बुढ़वा मरे, तू सब जनी यही छाए छाए बैठा रहा घर में। अम्मा, ए अम्मा। आ, मोटका का आए? कहा? अरे हमारी मैया हो, हम तो अबहीं अपन बतियौ ना बताइन बुढ़िया से। बुढ़िया तो पहिले से आग बबूला भई बाटे। बुढ़िया पहिले से लाल पियर भई बा बहिनी, कहूँ हमहू आपन बतिया कहि दिया त बम ब्लास्ट ना होइ जाए बुढ़िया के। हाँ बहिनी, ना परमाणु बम दागी जाए। आखिर का भा बुढ़िया का, बैठे बैठे आग बबूला होई गई। नाही नाही, कौनो बात भई हुआ त पता चलबे करत। ई तो बुढ़िया का आदत ही हुए, बुढ़िया त नासै आग बबूला भई रहत है हरदम, वैसे आजो गुस्सानी हुए। अगर बहिनी बूढ़ा के डर के मारे हम ना कहबे त फिर नैहरो ना जाए पउबे। चलत है बहिनी, हिम्मत बांध के कहब, जवन हुए तवन देखा जाए। ई कहत है अम्मा, बिहान तिनची नैहरे चली जाई का हम? का करे? का करे नैहरवा जाबू? अरे आए अम्मा, हम कहन हमार भैया वैया आए हैं सब जने, बम्बई वाले आए हैं, हुआँ चेन्नई वाले आए हैं, और सऊदिया वाले आए हैं, अमेरिका वाले आए हैं, सब जने आए हैं, तो जाई तिनची बुकवा उकवा मीज दीत। हमार भतीजवा तीजवा सब आए हैं, इकट्ठा भा हैं, सब जने बटुरा हैं, जाई त अपन बुकवा उकवा मीज आई। कहो मोटका, बुढ़ाई गई, अबहीं ले तू पदई जनावती रहबू? देखत हईन मोटका, अबहीं आलू खोदे के परी बाटे, लाही तैयार बा, झरत बा खेते में। ओहरी देखा, चना चोरे उखाड़े के शुरू कई दिहिन। हम आन्हर मनई वैसे नाहीं हमें सोझे देखात। यहरी बैठी रही थी, ओहरी दहिजरा के पूते उखाड़ के लइके भाग लिया थे। और तू मारी नैहरे जवासी भई हयू। अच्छा बस करा, एम्मा रहई दिया। है नहीं तो इनसे कुछ पूछे लागा तो देश भर का पवारा गावे लगिहैं। ई करे के बा, ऊ करे के बा, यही करे के बा, वही करे के बा। त का करबू मोटका, हमार मुंह बंद कई दियबू? त कहा बूढ़ा, ई कौन मतलब बा कि बुढ़ाई गएन त नैहरे न जाबे? हम अपन भैया भतीज छोड़ दी तोहरे मारा बूढ़ा? हम भैया भतीज ना छोड़ा कहत हई मोटका तोहका। हमार का मतलब बा, टहल होई जाए कुल तब जा। अरे बूढ़ा, तोहरे घर का टहल जिंदगी में कहियो खत्म होए वाली बाटे? न तोहरे घर का टहल जिंदगी में कहियो खत्म होए और न हम नैहरे जाब। ये तोहर कहे के मतलब बा? कहियो केहू घर का टहल खत्म भए है कि तोहरे घर का टहल खत्म होए? अच्छा मान लबलबान तो है जाए ताई, कहिया अउबू? अरे अम्मा, अब जात है त रतिया भर रहबे करब, अब दूसरे दिन आउब संझा वाले। नाही, तब नाही जाए के बा। अगर जाए के होए मोटका, तो सबेरे जा और संझा ले लौट के अपने घरे आए जा, तब तो हम जाए दियब, नहीं हम जाए वाए दियब ना। नाही तो बूढ़ा हम ऐसा ना जाबे, दिया देखावे। जैसे लागत बा हुआँ दिया देखावे जात है, 1 घंटा में जाई, 1 घंटा में लौट के चली आई। हम जाब, रात भर रहब, बोलब बतलाब तिनची, तब वही लागे दूसरे दिन आउब। कवन सुख दुख परा बा तोहरे ऊपर मोटका, जाबू हुआँ सुख दुख बतलाए। हियाँ तोहर कवन दुख बा? अपने हाथे गोड़े हयू, तोहर मलिकाई बाटे, जवन बनावत मन कहे खा, जवन मन कहे पहिरा, जवन मन कहे करा। कवन तोहरे ऊपर विपत परी बा, जाबू हुआँ नैहर में बतलाए सबसे? अरे अम्मा, अब हमार भैया भतीजा सब बड़े दूर दूर से देश परदेश से आए हैं, तो तिनची बोलब बतलाब न जाब तो? किल्लाई लुगरी पहुँचन, किल्लाई लुगरी भागन, इहो कौनो अवाई जवाई हुए? अरे मोटका, जैसे 1 घंटा बतलाबू, वैसे 4 घंटा बतलाबू, बतिया एक्कै भय। देखा मोटका, कान खोल के सुन लियो, अगर जाए के होई नैहरे, तो सबेरे जा, संझल घरे लौट के आई जा, तब तो जायु, और नहीं हम जाए वाई दियब ना। कहा बूढ़ा, हमका बहुत कहती है कि सबेरे जा, संझले लौट आवा, तो तोहार बिटिया जब आवत है, काहे रोक लिया तू महीना महीना भाई? हाँ, अबहीं के जिज्जी पॉइंट वाली बात कही। हे मोटका, खबरदार, हमरा बिटियन के ऊपर चढ़ियो जिन। हे, बताई दिया थाई। काहे का बूढ़ा, काहे का? हैं? तोहार बिटिया बिटिया हुए, आ हम केहू के बिटिया ना हुई? हमरे बिटियन का तार तूरती है मोटका, हमरे बिटियन का। अरे हमार बिटिया अइहे जई दिन रहिहे तई दिन उहे खइहे जवन खइहे। अब बहुत करबू बिदा हुअत के एक बीता कपड़ा दे दियबू, अब बहुत करबू 100-200 बिदाई दियबू, एक लोटा पानी दियबू, चली जइहे। ये तोहरे खिया हिस्सा हंसिया नाय बटावे आवती है, जवन करबू अपनी ताई करबू, हमारी ताई ना करबू, जानियो। हे बूढ़ा, जैसे तोहार बिटिया है, वैसे हमहू केहू के बिटिया है, जानियो कि नाय? त जा मोटकी जा, जा उड़, नैहर में जा उड़। हाँ, यार दोस्त कुल होइहे तोरे सब होली खेलत है, बलावत होइहे, जा। हाँ? आही रे हमारी मैया, देखती है बहिनी बूढ़ा का दिमाग, यतनी उमर होई गए हमार, आ ये देखा काव काव कहती है। का जानी बुढ़िया अपनो जात है अपने यार दोस्त से मिले नैहरवा में, जौन कूद कूद पहुंची रहत हरदम। वैसे एक बात तो बा ललका जीजी, देखा बड़की जीजी केतनी चालाकी है, सोचत है कल्ले में हम निकल ली, जाके नैहरे में बढ़िया मजा करी, होली खेली, और ललकी दखिनही यहीं चुरै। हाँ रे दखिनही, सही कहत है। बतावा ले, पाँच पाँच छह छह खेप गोबर पाथत पाथत हमर नानी याद आइ जाथिन। अगर जिज्जी चली गई बहिनी, तो हमका हरियरवा लावे के परे, मशीने में केरे बलावे के परे, तब तो हमर नौबत ही आइ जाए। और का ललका जिज्जी, कहियो कहियो जिज्जी बर्तनवा मजाए देती रही ही। अगर बड़की जिज्जी चली जइहैं, तब तो हमें दोनों तीनों चारों जून बर्तनवा अकेले मांजे के परे, हमरो टहलिया भारू परि जाए। अरे ऐसे थोड़ा होए दिया जाए अपने सब कि बड़की जिज्जी चले मजा करे नैहरे में, अपने सब ससुरारी में सजा काटी। हम तो कहत ही ललका जिज्जी, अगर बड़की जिज्जी गई नैहरे, तो हमहू पाछे पाछे पछुआई लेब, हमहू ना रहब हियाँ। अत का तोहरे दुनो जनी माई के दूध पे है, हम ना पे है का? है नहीं तो। अगर तोहरे दुइ जनी गई, तो हमहू हियाँ ना रहब, कुल घरन का बनावे खावे ताई, गोबर पानी करे ताई, हमहू से मजे से नैहरे चली जाबे। आराम से होली, जब हमार भौजी ओजी बनइहैं गोझिया गुलगुला, आराम से खाब, खूब होली खेलब। अरे बूढ़ा, हम तो जानत रहन है, हम जानत रहन कि तू हमका ना जाए देबू, लेकिन झूठे हम पुछाई चली आयन। का बा रे मोटकी, का बा? का बा हुअत बा हियाँ? ए भैया, तोहार मेहरी नैहरे जावासी है, नैहरे, नैहरे में होली मनावे जइहैं, भाई भतीजे से होली खेले जाती हैं। सब अपने देवरे जेठा बुढ़वा से मनसेधू से होली खेलत है, ये जाती हैं भाई भतीजे से होली खेले। हमका कहती हैं भैया कि तोहार बिटिया आवत ही तो 10-10 15 दिन रहत ही, महीना महीना में रहा, 6-6 महीना रहत ही। अब बतावा, इनके मारे हमार बिटिया ना आवे अब। का रे मोटकी, ऐसे कहती रहे? लेकिन ई बतावा, इनका बिटिया घूम घूम नैहरवा आवत ही, इनका बड़ा नीक लागत है, त का हमार माई नाई हमका मोहात? हमें नाई नैहरे जाए के चाही का? हुआँ हम साल भर की ताई जात है, जाइत बिहान चली ना आइत। त बूढ़ा कहती है कि सबेरे जा, संझा ले लौट आवा। तब के रही नहीं कहती है कि अरे का करे जाबू, बुढ़ाई गऊ अब जिंदगी, अब तू नैहरे जाबू होली मनावे? बतावा ले, हम बुढ़ाई गए है। अरे मोटका, तुहू का आदमी का तनी तनी बात का झगड़ा करे लागत हूँ माई से। तनी तनी का बोलत है, ये का बा तनी तनी बोलत है? इनका बिटिया आवत हिन त नहीं रहतिन महीना महीना, 6-6 महीना। बस मोटका, चुप्पे रही हुआ, बढ़िया है वो। हाँ, अब तू हम इनका डांट्या, तब तक बुढ़ंचा कहिहैं कि अबहीं ना जा, अबहीं और रहा। कान खोल के सुन ले बनवरिया, अपनी मेहरी के हरक दे, कह दे कि हमरे बिटियन का तार जिन तूरे, ना अब्बे हम इनका बनाई दियब नीक के। हाँ, अब्बे हम इनका पहुँचाई दियब खूब नीक के नैहरे। हाँ, त बूढ़ा, हमहू के जाए के बा नैहरे, त जाए के बा, बस बात खतम। आ तू सुन लिया, हम नैहरे जाब त जाब, घर का टहल हुए और चाहे जिन हुए। हाँ। अच्छा। का रे भैया, जब ये अपने मन के करत है, त का करे हमसे पूछे आई रही? का करे पूछे आई रही, अम्मा जाई कि ना जाई? त बूढ़ा, तुहसे हम प्यार से पूछे आयन है, त प्यार से कह दिया हुआ तू। तू प्यार से पूछे आए रहू मोटका, त का हम तुहका लाठी मारत रहन? हमहू त इहे कहन है कि इतनी उमर होई गए, सारी जिम्मेदारी तोहरे ऊपर बा। अब तू आपन घर दुआर सोचा, ये बूढ़ा आधी बुढ़ाई होई गए तो नैहरे कूद कूद जाब नीक लागत है? इहे त कहन है कि तुहे गोली मार दिहन है मोटका, उड़ाए दिहन बम से। हाँ, हाँ, बूढ़ा, देखत ना है, हमार पूरी जवानी बीती गए, बुढ़ौती आई गए, हमरे 10-12 ठौरे नाती पूता टहरत है यहाँ वहाँ। बतावा ले, ना बही बेटवा के बियाह किहन, ना बिटिया के बियाह किहन, आ ये बूढ़ा टूढ़ा हमार बूढ़े में गिनती कई दिहिन। अरे मोटकऊ, ना बुढ़ाई गए हऊ, त कम से कम घर का सबसे बड़ी पतोह हुआ, जिम्मेदारी बा तोहरे ऊपर, घर का गार्जियन हुआ एक मायने में। आखिर घर का सारा कारभार तोहरे भरोसे त बाय। अच्छा भाई, चुप रहा, तोहन चुप रहा, अब बात खतम करा यहीं, एकदम चुप्पे रहा दोनों मिला। हाँ, त का कहत हा, जाए दिया कि ना जाए दिया नैहरवा? हाँ, इनसे पूछ लिया, पूछ लिया बनवरिया से, पूछ लिया जा। बोला, बोलिया ना फूटत बा मुँह से का? अब हम का कही मोटका, बताइन तब अम्मा। कहत तो है तोहर अम्मा कि सबेरे जा, संझा ले चली आवा। अरे मोटका, बतिया समझा करा, जा, जा तू जा बताई जा। हैं, मोटकी त हमारी सरवई नाय समझती। अब हम माई के सामने का बोलबई करी? अब जाए चली जातिन चुपाई मार के, अब चाहे जइहा होतिन। हैं, लेकिन इनका के समझावे, बिना झगड़ा के ही मोटकी जाती नाय। ए, चल रे दखिनही, चल, चल, देखी बड़की जीजी तैयार हो जाती हैं। ललका जीजी चला, अगर जीजी कपड़ा उपड़ा भरती होइहैं, तो अपने सब अपन बैग रेडी कर लिया जाए। अच्छा हे माई, आज चला जाई बजरिया, जाई एक दुई दिन के पहिले समनवा कुल लाए के धई दी, गोझिया ओझिया बनावे वाला। नाई, जब होलिया के दिन लावे जाब तो बड़ा महंग रही और भीड़ियो बहुत रही। आ तोहार मेहरिया जाती बा नैहरे, त के बनाए? सामान लेके आऊ बताओ, हम बनाउब? बूढ़ी बुढ़ाई दाई हमार आँखी दीदा काम करत है। चल अब हम गोझिया गुलगुला छाना। अरे माई, तही तो नहकै गुस्साई जात है। अरे छोटकी मझली हई ना, वनहन छानी है, त खाली बताए दे काव काव बनावे के बा, हम सामानवा ला आई। जा वही अपनी मेहरी से पूछ लिया काव बने काव नहीं, हमसे जिन पूछा है। बतावा ले, हम कुछ कहबो नाई कि हम तब हमरे ऊपर काई का गुस्सात है। ए नहीं तो। बतावा बहिनी, घर का टहल कई हवा रहत है, करत करत चाहे बहिनी मरी जाबू, लेकिन टहली ना बात घर के। टहल तबे खतम होए बहिनी, जब जिंदगी खतम होए तब। का जनी कहिया ये घर के टहल खतम होए, त हम नैहरे जाए के पाउब। इनके बुढ़ंचा के मारा हम अपन नैहर छोड़ दी, अपन भाई भतीज छोड़ दी। बतावा ले, कहन त्योहार आए बा, चली जाई बुकवा उकवा मीज आई, कुछ कमाए आई 1000-2000, लेकिन ये बुढ़ंची के मारे जाए पाउब तब ना। का बा इतना बरबराती है मटका? बरबराए वाला कमवाई करा थी तोहार माई, तो बरबराई ना। कमवाई रहत है। अरे जब जानत हो माई के आदत तो का उनके मुँहे लागत ही? एक दाई पूछ लिया, ओकरे बाद जौन करे के होए कई डरावा। नहीं तो तू ही बतावा, कौनो जिंदगी छुट्टी रहत है ये घरे? अच्छा, मने मटका तू हमरे माइन के ऊपर गुस्सात यहा, तोहरे इतना ना समझदारी बा कि इतनी जिम्मेदारी बा, इतना घर के टहल कुल खेती बाड़ी का बाटे, और तुहे नैहरे नैहरे परी। हमारी ताई कुल लाए के बांधी दे है गोरू बछरू भैंसी हाथी। नहीं, एक काम करा मटका, गाय भैंस खेती बाड़ी कुल बेच दी और जा तू खूब घुमंडा मारा, उड़ा नैहरे। हाँ, जाई उड़ी। तू अपने माइन खान हाया। अच्छा, फालतू जिन बोलू मटका, बताई दिए थे। तुहका जाइन का रहा तो चली गए हो, तू का संझा जाब, सबेरे आउब, सबेरे आउब, संझा जाब, दोनों जनी हिम तू तू मैं मैं लगाए रहे। तो का करी, तोहर माई तो उहे धुच्चे रहिन, सबेरे जा संझा आवा, सबेरे जा संझा आवा। हम कहत रहन रात भर रुकब, रात भर रुकब, तो काहे नाही सबेरे जा संझा आवा। अरे तो हम कही थी वहाँ तू तू मैं मैं करे कवन जरूरत रही, जब कही थी तू न लागा कर माई के मुँहे, ओकर मूड़ चढ़ी जात है। चुपाई मार के तू पूछ ले हुआ तू, ओकरे बाद चली जाती हूँ। और अब का हो? कहत तो रही सबेरे जा संझा का आवा। इतना दिन पे जात है तो मने सबेरे जाए संझा चली आई थी। ये भगवान, जैसे ही मटकी के देहिया मोटी बा, वैसे एके अकिलियो मोटी बा। अरे हमार बतिया तो सुनबू, हम कही तू चली गए हो तू चुप्पे में, और संझवा कहत रही ना आवे का, तू ना आऊ तू, बिहने भाई आऊ तू, दूसरे दिन आऊ तू, का हुआ तुहे घसीटी लौतिन जाए के? हुआ बहसबाजी करे कौन जरूरत रही तुहका? हाँ, तौने जब लौट के आई, तब हमार हैया भगवती सब तौलतिन, भाई भतीज कुल गरियौती तोहार माई। और पता लागत रात भर रुक जाइत, तो बुढ़िया तुरंत फोन लगवौती। करती कचर कचर, वहीं हमरे नैहरवा वाले कुल सब सुन के परेशान हो जाते। हाँ, तो वहीं का करती रही दोनों जनी, कचर कचर ना करती रही। कुल मिला के जब कचरा कचर हुए के रहा, तो वहीं जाए के हुआ तय। हैं, तुहूँ का जनी। अच्छा, सब कुल छोड़ा, अब हम जाब तो जाब, टहल चाहे हुए चाहे बारी जाए। ए नहीं तो, ए नहीं तो, इनका बिटिया बिटिया हुए, हम केउ बिटिया ना होई। तब तो अपन बिटिया आ जाए तो कहिए, "रहु बहिनी अबही, रहु अबही जाए जीनी, अबही 2 दिन और रहु बहिनी, अबही जाए जीनी।" हे मटकाऊ, जा तुरंत बैग उठावा, निकल लिया यहाँ से, निकल ले जल्दी, निकल ले, निकल ले, जा, जा जल्दी भाग, भाग, जा तो अपने नैहरे। मटकाऊ नहीं के दिमाग खराब कई दीन। जात हई खेते, लौट के हम आई तो हमें देखाई न पारू। कल्लम अपने नैहरे निकल ली। बहुत तोहार दिमाग खराब हुआ था। तू अपने महतरिया खान हया, कम ना है अवन से। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, बड़ा नीक लागे हो, बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। तोहार हई सरहज, हमार हई भाभी, तोहार लगई सरहज, हमार लगई भाभी, बनवई गोझिया पुआ राजा बड़ा नीक लागे। छानई गोझिया पुआ राजा बड़ा नीक लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। लिया बहिनी, अपने नैहरे पहुँच गए। चली अपने भैया भैया के बुकवा मींजी, आ बढ़िया नियग चार ली। अब्बे हमार माई हमका देखते भर में खुश होई जाए। ला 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 ला। वैसे तो बहिनी नैहरे पहुँचे तो आनंद आई जात है। ए माई, हम आई गयन। अरे हमार बिटिया, अरे हमार रनिया, भले आई गई बहिनी, अबहीं तो हमार करेजवा जुड़ाई ग रनिया। हाँ? अरे बिटिया, भले किहू चली आयो। ई बताओ बहिनी, हमार नतियवा कैसे हैं? लड़का बच्चा कुल भले हैं? हाँ, हाँ माई, सब भले हैं। ये पेपर हुए वाला रहा ना, एक मारा नाई लेके आयन। हाँ, अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा बहिनी, और गवैया भले हैं? जानत है माई, बहुत जुअर तहिका मोहाई गई रहन, यही के मारा हम चली आए। अरे हमार रनिया, भले किहू चली आयु, हमहू बहुत मोहानी रहन तुहका। खरे माई, तै भले है? हाँ, हाँ, हमार रनिया, हम भले है। करे माई, बड़की भौजी यहाँ की गई है नैहरे? आई होइहैं वही घरा में बहिनी। का भा रे माई, भौजी के नौवा लेते काहे गुस्साई गए? अरे बहिनी, जानती है, देखत है, अबही खेते में आलू परी बा खोदे का, लाही तैयार बा, झरत बा, चना काटे लायक होत बा, धनिया काटे लायक भई बा, दुनिया भर का काम बाटे, अब नैहरे जाता है तक तक आनी है। हम कहन बहिनी कि जवैया हऊ त जा, सबेरे जा, संझा ले लौट आवा। तो कहती है नाही, हम जाब तो राती रुकब, राती रुकब। का जानी कवन हुंडी इनका रतिया भर में मिली जाए हुआ। अरे जब अपने घरे टहल बा तो जा, मिली आवा, भेंट कर आवा सबसे, ओकरे बाद चली आवा। कहियो फुर्सत रहे चाहे तो जाए के रुकियो, चाहे दुइ रात रुकियो, चाहे चार रात रुकियो। लेकिन जनती नहीं हो बहिनी, ओकर मटकी के सहूर, अपने वाली करत है, हमार वाली कहिया सुनी से कि आजै सुनी। कहती रही बहिनी, रहब रतिया भर त तिनची बोलब बतलाब। अब बहिनी कवन दुख परा बा उनका हियाँ, कवन सुख दुख बतलाए जइहें हुआँ। का रे माई, आ मोबाइलिया तो लगाए रहत हुई 24 घंटा। मोबाइलिया से ना पेट भरत बहिनी, वसे ना मन भरत। 24 घंटा बहिनी खिया, दीदी खिया, माई के लगे, भौजी के लगे, 24 घंटा फोन लगाए रही है मटका, तब ना इनका बतलाए से पेट भरत। हे माई, जानत है, मोहाय गई है बहुत ज्यादा अपने माई का। चली जइहैं एक आध रात अपने माई के लगे चपक के सोई जइहैं, त मयवा तिनची कम होई जाए। अरे बहिनी, हम तो कह दिहन, वही बनवरिया से पूछ लिया, मन कहा एक दिन की ताई पठवा, चाहे चार दिन की ताई जा। ए नहीं तो सही कहत है माई, एकदम भौजी के बुद्धिये नाई ना। देखत हऊ लाही वाही दुआरे फैलाई बाटे, एका पीटे पाटे के बा, खेते में कुल तैयार होए। अरे बहिनी, वका कुछ नाई देखात, वका जब सुर्र बनि गा नैहरे का त बनि गा, चाहे हियाँ कुछ बिलाए चाहे बरि जाए। का रे बहिनी, तैं कब आई? नमस्ते भैया, अबहीं यहाँ अउते हई। चला बहिनी, भले किहू चली आयु। और सब बढ़िया यहाँ? जीजा उजा भले यहाँ? हाँ, हाँ भैया, सब भले हैं। कहो भैया, तू तो फोनो नाई करता एक्को दाईं हमरे लगे कि लो हाल चाल ले ली बहिनिया। अरे बहिनी, का करी, हमरे लगे टाइम ही नाई रहत, हम कहूँ फोन वोन नाई करी थी। अपन इन्हीं सब जनी जहाँ मन कहा तहाँ फोन लगा बतलाई लिया थी। अच्छा, एकरे माने बहिनी वहिनी सब भुलाई गया तू। जानी बिटिया, उहे निहात बा, अपने भाई बेटी, त बाप का बेटी बिसारी गई। हाँ रे माई, सही कहे, तबे त भैया वैया भुलाइन गए हम। हाँ बहिनी, जान लिया, दुनिया संसार का इहे दशा बा, जब अपने बिटिया भई, त बाप का बिटिया भुलाए जात है मनई। अच्छा माई, अब उल्टा जिन तै बोल, बताए दियत हई। हाँ कलुआ, ए कलुआ, ई कलुआ सार एक दाईं गोहराए सुनबो नाई कर। हाँ भैया, देखत तो हया, कब से बलावत है बहिनी, करा ना। का हुआ बड़का दादा? अरे बुआ आए हई। पाए लागी बुआ। का भैया, हरदम घरहिन मनी घुसरा रहत है? कब से गोहरावा जात बा, सुनते नाई है। अबहीं के निकर है आँखी मूनत। अरे बुआ, का करी, हम सोई गवा रहन, सोवत रहन घरा में। अरे हमारी मैया, का रे भैया, आजकाल के दुपहरिया में सोवत है, उहो चैत फागुन में। अरे बुआ, कलिहा रतिया में लाही पिटवाए रही बूढ़ा, तब दिन में उंघाई न लागी। का रे कलुआ, आए के खड़ा होई गए कब से, ई दिमाग बुद्धि नाय ना कि लावा तिनची गोड़ सोड़ धइली अपने बुआ का। पाँव लागी बुआ। खुश रहा हमार कल्लू भैया, जिया नीके रहा, जल्दी बियाह हुए, दुलहिन आवे, नियत चाल ली। अब खड़ा का है सरऊ, जा पानी वानी लइके आ अपनी बुआ की ताई, जा अपनी मम्मी से कह दे चाय वाय बना के लइके आवे, पकौड़ा वकौड़ा छान के। ठीक बा बड़का दादा। का रे माई, ढपुआंगा जैसे होई गवा कलुआ, यहू कौनो चीज के सहूर नाई न। अरे बहिनी, कवन सहूर होए? जैसे महतरिये है वैसे इहउ बाटे। जब कौनो सहूर सिखौबे न करिए त कहाँ से सहूर हो? हाँ, बतावा ले। अहे बहिनी, तौने मार छरछरानी है, बियाह कराई दिया बेटवा, हमरे बियाह कराई दिया। कइ ना दिया तू अम्मा, कइ दिया। तौने जवन हाल तोहार करे हैं, वही हाल वनहू का हुए। हाँ? अब बियाहवा करावे में तुहे कौन दिक्कत हुआ देबे? हेर हार के कइ दिया भैया बियाहवा। नाही मिलत हुए लड़की तो हमसे बताए, हम हेर दिया। नाही बहिनी, अबही ना करब कलुआ के बियाहवा। अरे कइ दिया भैया कलुआ के बियाहवा, तुहू पतोहिया के सुख लइ लिया। का रे बहिनी, अब तहूँ इहे कुल कहबी? हना लिया बुआ लिया, खा लड्डू। आ को कलुटौ पनिया के लइके आ। लड्डुया खाइ दिया दादी, पनिया लइ आवत है। ले खा बहिनी खा। त का रे बहिनी, लाही वाही कटि गई तुअरे? और का भैया, हमरे कुल अलुइया खुद उठी, लइहा काटी उठी। तोहरे घर खान लसर भसर काम नाई ना हमरे खिया। चला बढ़िया बा बड़का दादा, अब बुआ आई गए हैं, अपने घर कुल कमवा हाली हाली होई जा। हाँ, करे ठऊ, ये तोहरे घरे हम टहल करावे आही। हम तो आही खाली बुकवा मींजे होली वाला। हम तोहार सरसों कटावे, आलू खोदावे ना आया है, आए ही फगुई के बुकवा लगावे जाने। अरे तो का भा बुआ, सरसैया वरसैया कटाई दिहु तो वही लागे बुकवा लगाए के जायु। ना आई हम रुकब उकब ना, हम अपने मन से आही, अपने मन से जाबे। अरे रहती नाई बहिनी, दुइ चार दिन तब जाए। अरे तो बुआ दुइ एक रोज रुका, लइहा वइहा पीटी जाए सरसैया वरसैया, तब तो सरसैया भूज के बुकवा पीस के लगाउबू। अरे हम जानत ही रहन कि तोहरे घर का मनई लद भेसर आया है, सब सोते रहत है पूरी दुपहरिया। यही मारे हम अपने घर से सरसों वरसों भूज के कुल कई के लाए है। अब भाई हम पीस पास के लगाए दिया भाई कि हुआँ तीन चार दिन रुकबे। रहा दिया फिर बुआ, अगर तू रुकबू ना तीन चार दिन तो हम बुकवा को लगवाउब ना। हाँ। हाँ, हाँ, का करे लगवाउबा? तोहार महतरिया रोके होए, कहे होए कि ना लगवाया। अरे बुकवा लगवाउबा तो नियग न दिए के परे, नोट खर्चा करे के परी जाए। अरे बुआ, नेगवा चरवा तो तुहे मिलबई का रे? का मिले? बिना मेहनत का हमें नाई चाही। बुकवा लगवा लिहा तो वही लागे दिहा, जाने कि नाई। ए, रहाई दिया। पिया बुआ, तोहार बुकवा हमका बहुत भारी पड़ जात है, जानिउ। पिछली दाई लगाई दे रही हूँ, जेतना रोवा रहा हमार कुल उखाड़ के लेके चली गई रही हूँ। अरे तो कलुटाऊ, जाए के नहाए लिया करा बुकवा लगवाई तुरंत, काहे वैसे छोड़ लगाए रहा थे? अरे आधा बानर तू खुदे हया, दुनिया भर का रोवा जब देहि में जामा बा त केतना छड़ौबे करी हम। अच्छा ए बिट्टी, पनिया वनिया पी ले, हाली से खाई ले लडुइया उडुइया। आ जा देख अपने भौजी उजी से मिल ले, घर में है। हाँ, हाँ भैया, जात है, मिल ले भौजी उजी से। अहे भैया, कहूँ जाया जिन, यही लागे हम बुकवा पीस के, यही लागे लगाए वगाए देबे, और फिर वही लागे चली जाब संझा ले। अरे ए बड़के दादा, हसिया हसिया कहाँ धरे है? जल्दी हेर लिया। बुआ आए हैं, सरसैया जल्दी कट जाए। ए, कोई लहटाऊ, अब्बे कटाई थी तोहार सरसों। अब्बे यह बुकवा लगाई के हम 9 2 11 हो जात की सरसों कटाउब तोहार। हाँ? कहा चाहे ना कहा ललका दखिनहा, तोहरे दोनों जनी के ई सहूर हमका नीक नाय लागत जानिउ। अरे हम जात रहन, कौनो खान बुढ़िया के मनाए दनाए रहन त हमका जाए दिए तू, फिर बिहान परसन तोहरे सब जनी निकल लेतिउ, लेकिन त नाही, न हमका जाए देबू तू सब जनी, न पुनः जाए पौबू। अरे भौजी, कहाँ आ जाती है तीनों जन? अरे बिट्टी, तू कब आयु? आवा, आवा। और बतावा भौजी, का हाल बा तीनों जनी का? अरे बहिनी, सब बढ़िया बा। तो करे भौजी, लइहा इहा ना पीते है अबहीं एक्को? नाही बहिनी, अबहीं पाकी ना, ना नीक के, कच्चे काट ली, कच्चे काट ली बहिनी, तेलवई ना आयो हम। चला बहिनी, भले किहू चली आयो। अब तू आए है, रहा दुई चार छह दिन, जाई हमारे सब नैहरे टहरी आई। और का बिट्टी, बहुत अच्छा किहू चली आयो। अब आए है, अम्मा अम्मा के बनायु खवायु, और हमरे सब जाई नैहरे घूम आई। हाँ बहिनी, हमरे नैहरवा हमरे भतीजिया के बरिच्छा हुए वाला बाटे, बर देखा आवैया है, हमहू चली जाई दुई चार दिन टहरी आई। अरे चुप रहा भौजी, हम एक्को दिन ना रुकबै, हमरे घरे हुआँ कटिया माती बाटे। अरे तो बहिनी, अबहीं लाही वाही ना काटी भाई, आलू आलू ना खोदी बा तोहरे? आलू तो खोदी नहीं बा भौजी, मुला लाही एक खेते कटी बा, एक खेते काटे के बा। और जानती है, केराव दुआरे फैलाई गए है, वका पीट के, ठोक पीट के घर में धरे के बा। कामे के जिन पूछा भौजी, ऐसे ही काम एकदम अनाकूत बा, एक्को मिनट का मौका ना नहीं है जान ली। लेकिन माने के परे बिट्टी, खाली वह त्योहारे लखे के तू आवत ही, कि तो वह राखी बंधन का अउबू और कि तो यह फगुई का अउबू बुकवा लगाओ। को भौजी, हमका तो लागत बा हम आए गेन तोरे सबका बड़ा बेकार लागत बा। अरे नाही बहिनी, ऐसा बात ही नाही ना, हमार कहे के मतलब अब आए हऊ तो रहा दुई चार दिन तब जायु। नाही भौजी, टहली के दिन बाटे, हमरे घरे बहुत टहल बा, हम रुकब ना। अच्छा ठीक बा बहिनी, ना रुकबू त जिन रुकियो, चला खाना वाना खाए लिया, भूखान हुआ कब से आए है। का बनाए हऊ दखिनहा भौजी? का बनाऊ बहिनी, ऐसे ही वह सीजन चलती बाटे मटर के, त निमुआना बनाए है, भात और रोटी। निमुआना बनाए हऊ त चला, चला खाए ली दुई कवर। चला भाई, हमरे सब ना खाई बहिनी, चला सब जनी खाए लिया जाए, चला। माई रे, ए माई। का बा बिटिया? हे माई, अब हम बुकवा उकवा लगाए बहन भैया भैया के, अब हम चलत हई। कहाँ गए भैया भैया? अरे बिटिया, भैया यही कहूँ होइहैं। ई कहत हई, अब आए रहू तो रुकतू ना बहिनी एक आध दुई रोज। अरे माई, देखत है चैत महीना लाग बाटे, दुनिया भर के टहली बाटे, कम टहली रहत है आजकल, कवन मेर हम रुकी बताओ? हाँ बहिनी, उ तो बतिया सही कहती है। जानत है माई, भौजी कहती रही ना कि तू तो उहे खाली फगुई और राखी बंधन का आवत ही बस। अच्छा, अब का करे जाती है अपने नैहरवा? कुछ ना माई, बहुत पत्थर चट्टी है इनमें। हाँ, अब इहे ता माई, वतनी दूर से आयन, अब वैसे जात है, अब हम अउबे न करब माई। नाही बिटिया, ऐसे जिन कहा, जबले हम हई तबले तू आयो, और जब ना रहा तो देखा जाए। हे माई, हमें वकै दिक्कत ही नाई ना, कुछ दिए लिए चाहे जिन लिए दुए, लेकिन कम से कम प्रेम से तो बोला। अरे का भा रे माई, काहे के दुआरवा आए के खड़ा है तन? का भवा का, बिट्टी जात बा अपने घरे। घरे जात बा? आई तो रुकते ना है भैया के दुई रुआ तब जाए। नाही, का करे रुकी? खाली बस इहे कहा था रुकतीन ना, रुकतीन ना। का रुकी? जब हम आई जाए तो भौजी ओजी बड़ा खराब लागत है। काहे को उनका खराब लागत है? हाँ? अब भैया, तोहार मेहरी कहती रही कि अरे, उहे फगुई पंचमी और नाई राखी बंधन का आवत हूँ, ओकरे पहिले ना आए, तू त्योहारे देख के आवत हूँ। अपने नैहर में इतना उनका बखान करती रहन है, मुला अब ना करब, अब जान गए इनका हम। हाँ। अरे बिट्टी, तुहू का जनी का फालतू बात करत। अच्छा, मने हम गलत बोलत है ये? मने तुहू भैया अब अपने मेहररुआ के वारी से बोलबा? अरे ल्या, अब अपने मेहररुआ के वरिया से ना बोली है, त का तोहरी वरिया से बोली है बहिनी? हाँ माई, जब से अब की हम आए है, तब से इनका देखत है, मेहरारून वाली ज्यादा करत है। का करी रे माई, छोड़ दी मेहररुआ का? छोड़ा कहत है तही का? आ छोड़ा चाहे जवन करा, हम नाय कुछ कहत है। बतावा, पहिले केतना मोहात रहे, दूसरे तीसरे फोन लगाए रहत रहे, अब तो कहियो फोनवा नाय करते कि लाओ बहिनिया हाल चाल ले ली। ए भैया, तू अपने मेहरी के पकड़े रहा, हमरन सबका छोड़ दिया। हाँ, हाँ, मेहरी के थाम है अपने भैया, बहिन बिटिया छोड़ दिया। का बहिन बिटिया संभारे पउबा? जा, तोन्हा तो पता नाहीं कौन फालतू फालतू वाली बात करइ लागत है। हाँ, हमहीं बिना मतलब का बात करत हई, हैं? जतना तोहार मेहरी कहत है, वतना ही तू करत है। यक्को इंच तू हटि नाहीं सकत है। तोहार खूब हम जानी थी। बतावा ले माई, तोरे रहते हुए यस कहि दीन, और जब तैं ना रहबी, तब का जानी काव काव कहिहैं। अरे तो बिट्टी, हमरे मुँह पे तो कुछ कहिस ही नाहीं, तो हम काव करी? ए, हमका कहे हैं, हमका बुरा लाग बा ना, तुहका काव बुरा लागे? अब्बे हमसे कुछ और कहे हैं, अब्बे तू जाबा तोहरे कनवा में दूसर मंतर फूंक देइहैं। अच्छा ठीक बा बहिनी, अब्बे हम पूछी थी वनसे। ई बताओ, तैं जात है, साड़ी वाड़ी दिहिन कि नाहीं दिहिन कुछ? साड़ी नाहीं, लहंगा देइहैं, कुछ नाहीं दिहिन। कुछ नाहीं दिहिन, रहि जा त हम बताई। शांति नाहीं है माई, भैया एकदम मेहर गुलम्मा होई गवा है। ई कहत यह बिटिया, जतना एक मेहरिया कहत उतना ई करत है, ओसे ज्यादा करबई नाहीं करत। आवा जल्दी लइके। अरे आवत तो हई, सड़िया निकारत गई रहन पेटिया मा से। कहन तो बिट्टी से कि बिट्टी 2 मिनट बैठा खटियावा पे, हम निकार के लाई तब चला। त मार फुर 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 भाग के आई, अपने माई के लगा बैठी। अरे तो जानती नहीं है माई के, माई के सहूर कैसे बाटे, तिनचे भर में हड़बड़ाई जात हिन। चला, चला लेके चला दिया। हाँ ना लिया बिट्टी, लिया धई लिया धतिया। और हे ई का बा? इहे 10 रुपया? 10 रुपया तू हमका दक्षिणा देती है का? अरे नाही बिट्टी, वका त वैसे वही धोतिया सथवा धई देहे है। कहन 2-4 दिन रुक जा त नाई रुकती है, दक्षिणा लेबू। अच्छा, त मने ई 10 रुपया हमका मजूरी में देती है तू का? कहो ई का बा? इहे कौनो धोती आटे? ई पुरनिया वाली धोती हमका लाइके देती है? मैं लागत कहूँ पाए पुए रहू, धरे रहू, उहे हमका थमाए दिहू। 200-250 रुपल्ली वाली धोती लाइके हमका देती है। पाई पुई ना हुए बहिनी, खरीदी धोती हुए खरीदी। 250 का साड़ी लगत बा तुहका? ये नहीं तोहार भैया खरीद के लाई रहे 1000 में, जानियो। हम कहत रहन उछिन्नी गाड़ू तूसे कि साड़ी वाड़ी रहाई दिया खरीदे का, वह पैसा थमाई दिहा, लेकिन तू मान्या नाय। तू हमार वाली सुनबे कहाँ करत है, करबा अपने मनहिन के, तू हमार न मनबा। ना लिया, लाई दिया, धई लिया अपन साड़ी का, हम ना लिया बुआ। हे बहिनी, केतना नीक हमरे सब खरीदी दी, तोहरे मन का नाय रहत। अरे बहिनी, दान के बछिया के दांत नाय देखा जात, धई लिया जवन पाए है। का रे दहिजरा पूते, दान दिया था हमरे बिटियावा का दान। पत लागत बस 100-150 के धोती हुए ही बस, ओसे ज्यादा के नाय ना। अरे मोरी बहिनी, 100-150 के धोती देखात बा तू का बहिनी? 1000 रुपया के धोती हुए, 1000 रुपया। अरे ना विश्वास हुअत बा बहिनी, त देख लिया खुदे, वही में रेट लिखा बाटे। अरे तोहार कौनो भरोसा बा? डबल टिबल रेट तू अपने लिखि दे हुआ बू। हाँ? अड़िया देखि के ना दिमाग पता चलि जात है, हमें सिखावा ना जानी। ये ले जा धई ले आपन, तू हम लिए का लिए बाई ना करब। अब भा तुहका कौनो चीज दी थी बहिनी, तो तोहरे मने भावत नाय। यही मारे हमें तुहे दिए के नाय मन कहत है। हाँ, कौन कही रोजे तू थमाइन दिया थी। ए, नहीं तो। आ जब हमरे जवन आटत जुरत तवन तोहरे मन ही नाय भावत, त का दी? त का हमार बिटिया तोहरे खिया भीखी मांगत बे मोटका? दिया त नीक दिया करा। कहा बूढ़ा, हमरे जवन नाटे जुरे, जवने लायक हम हई, उहे त दिया बे, कि तोहरे बिटिया के ताई लाख 2 लाख के साड़ी खरीद लाऊ। मिला भौजी, तोहार धोती हम ना पहिरब, लई जा धई लिया। हाँ, अब जवनी कहीं पहिर के जाब, हमार बेइज्जती न होए। हे बहिनी है, हियाँ ना पहिर के जाए, अपने घरे जाए पहिरे। हाँ, बड़ा बतावत हा तू भैया, घरइन वाले तो हम बेरावत हई, तो घरे जाए के पहिरब। 50 दाईं तुहसे कहन है कि खरीदा ना साड़ी, पैसा दे दिहा, उनके मने भावत नाय, लेकिन तू हमारी एक्को बात मानते नाय। अरे महारानी, केकै बात हम मानी, वनकै मानी कि वनकै मानी कि तोहार मानी? नहीं, नहीं भैया, हमार कहा जिन मान्या, हमरे बिटियावा कहा जिन मान्या, खाली तू अपनी मेहरी कहा मान्या। हाँ? अरे का भबुआ, काहे के रिसियाई गयो? बिदाई नाय पायु का? ये दियत तो है तोहार माई बिदाई, परजौटी धोती दियती है हमका। अउ 20 रुपया देहे हैं नियग, 20 रुपया। एतने में तो 6 महीना के लड़कन के बिदाई नाय होत है। ये बहिनी, हमरे जवन रहा तवन हम दियत है, आ एतने उ रहत अपने लड़कनों के ले आए होती। अरे, हमका बिदाइये नाय आटत बा, लड़कन का ले आई तो का जानी कहाँ से आटत। ए मोटकऊ, अब्बे उहे कहब ना, त चुन्ना लागे सब जनी के। अबहीं दुइये महीना नाय भा, सढ़ुआइन आई रही, त लई जाए काका दुकानी बैठाई देहे रहा शोरूम में, कि लिया, अपने मन का लई लिया बीछी के। अब हमरे बिटिया के लाई के परजौटी धोती पकड़ाई देहे हाया। जिन लेहे बिटिया, जिन लेहे, उठा के बहाई दे वही सरियावा में, बहाई दे। ना माई, हम लेबै न करब। ए माई, तहीं तो और आगी लगाई दिया। वाइन हमार पहली दाईं आई रही, लइके चले गए त का होइगा? हाँ, हाँ, हम तो तोहरे घरा खूंटा गाड़ ले है भैया, रोजे पहुँची रही थी। अरे, त काहे ना लइके जाते? जैसे सढ़ुआइनिया के लइके गए रहे, वैसे अनहु के लइके शोरूम में बैठाई दिया, अपने मन का बीछ ही लिए। हाँ, लाख 5 लाख वाली साड़ी। भैया, अब जतना ससुररिया मिठाइ गए बा ना, वतना बिटियवा नाहीं मिठाती बिया। साढ़ू सढ़ुआइन सरहज सब कुछ होइ गई, बिटियवा हमार कुछ नाहीं हई। अब हम समझत हई सब। आवा बड़की जीजी, इतनी बढ़िया साड़ी खरीदे रही अपनी का, उहे उठाए के दइ दियती है, तब मन ना कुनब सिकुवरे है। हाँ, छोटकी देखत तो है, से हइये है जीजी, हम तो जान गएन जब से इनका कुछ देबे नाहीं करी। हाँ, हमरे सब तो उहे पैसा दइ दी थी जौन दिए लिए कहत, ना कुछ देबे नाहीं करी। हाँ, जैसे जेकर सहूर बा वैसे लिए। ए बहिनी, हाथ जोड़त हई, जब तुहैं एतना नौटंकी करे के रहत है, तू हमरे बेटवन के बुकवा लगावे जिन आवा करा, है नहीं तो। हाँ, हाँ, उ तो हम पहिलवे जान गएन, जब कलुआ मिनहा कह दीस कि हम बुकवा न लगउबे ना, तबे हम जान गएन कि तोन्हन के नियति में खुआट बा, तोन्हन कुछ दिए नाहीं चाहते। ए मोटका, सुनायो जिन हमरे बिटिया का, जानियो? ए, हम हई अपने बिटिया के ताई। बिटिया, ताई यहीं रुको। ए बिटिया ले, पूरा 5000 बाय, जाए के अपने मन का बढ़िया साड़ी खरीद ले, और गेदहरन ताई ले ले कुल चीज खाए पिए वाला, लेके जाए। हाँ माई, लाओ, लाओ, ले ले अपन साड़ी, ले जा, धई लिए दोनों जनी। दे हे बिट्टी, एका वापस ना कर ले, यहो धई ले, लइके जा, हमरे सब ना लियब। नाही, ओका लइ जा धई लिया, अपने सढ़ुआइन की ताई, आई है तोहार सढ़ुआइन त दइ दिहा, हमार बिटिया ना लेवा का। ताई त माई फालतू वाली बात करे लागत ही। फालतू वाली, सही कहत हई हम। अच्छा हे माई, अब हम जात हई ना, हमार बसा छूटी जाए। अब बिटिया जा, जा, जबले हम हई तबले तू चिंता जिन किहो। हाँ, इनके सबके आशा ना हई हम। ओहो बूढ़ी, भल कड़ी कड़ी लोट निकाली खट्ट से, बिटिया के ताई। अरे, ई बुढ़िया पैसवा धरे रहत है लुकुआए के, खाली दियत ही नाहीं हमरे सबका। काहे के दी मोटका, काहे के दी? अब बूढ़ा काहे के देबू? उहे तोहार बिटिया तोहार सेवा पाती करत है, तब तोका दियत ही। वनही तुहे नहुआवे धोआवे, वनही मूड़ बांधे, वनही बार झारे, वनही खवावे पियावे, वनही कपड़ा लत्ता छाटे, वनही तोहार सुई दवाई करावे। आ कुल हमार बिटिया आय करे, त तोहरे सब जनी के थुकता आय है, हाँ? दिया देखावे। तोहरन के सात फेरी गर्जी हुए त हमार करा, हाँ? हमार घर दुआर जर जमीन तो नहीं लेहे है, अपने बिटिया का नहीं देहे है। ए बिटिया हमार यह बरबिदाई जौन पाई जाए, पाई जाए। अब का ओकरे नाव खेत लिख दे है उ मोटकऊ? तोर बतिया ठीक बा माई, लेकिन जब तै जानत थे कि हमरे लगे पैसा नाहीं रहत ओतना, तो इहे कमवा पहिले न कइ देहे होतू। बतियौ दे देहे होतू, पैसवौ दे देहे होतू, खुशी मना के चली जात बहिनिया। अरे, त बूढ़ा अगिया कैसे लगौतिन? कैसे जनते मनई कि पतोहिया खराब हइन, बुढ़िया नीक बा? ये अपने बिटिया के नजर में चिक्कन बने चाहत ही ना, सोचत हिन भौजइयन से खटकिन खटका कराए रही। दादी हो, जब बुढ़ाई जाबू त हमार मम्मी नम्मी तोहरे कामे अइहैं, बुआ ना अइहैं, जानियो। ए, ना आए करे ठऊ, हमार बिटिया आए, हमार बिटिया सब कइ दे हमार। हाँ, हाँ, अखियाँ खोलाए रही हूँ एक महीना तक, बुलावत तो रही कि बच्ची चली आवा, एक महीना हमका देख लिया, संभाल दिया, आई नहीं। तब तो कहती हमारे लड़कन का पढ़ाई चलती बा, कैसे आई? सोचा बूढ़ा सोचा, आई रही नी। वरन में मनई का अंदाजा जात है बूढ़ी। हाँ, जब वतना परेशान रही तब ना आई नी, तो तू सोचत यहाँ बुढ़ौती तोहरे साथ देंगे। अरे जे हियाँ बाटे वहू के माना जाना, तब तोहार बुढ़ौती सफल होई जाए। ले हटाऊ नाही तो, बित्ता भर के है ना, आए है हमका सिखावे। अरे हम इन्हन के आशा ना है, हमार बिटिया हमार सेवा करे। हाँ, हाँ, बूढ़ा, समय आवे दिया ना, उ तो पता ही चले के सेवा करत बा, के नाय।